आने से उसके आए बहार, बड़ा झंडू बाम है। ये दोनों, ये भैंसा, बड़ा झंडू बाम है। यार, हम तो कहते भाई, भूख लाग गई, आलू सालू निकाला, लिट्टी चोखा बन चुका है आज। जब तक आलू होइ न जाए, तब तक निकाला ना जाए। आलू सारी हम कोयला होइ जाए, कपड़ा प्रेस करे वाला एकदम। कुछ न होए। भांटा ऊपर धइ दे, यहाँ जैसे लग रहा मछरी भूंजे बिना यहाँ कौनो आगी ना नीचे। हाँ, तो भूंज लिया। आज यार बन जाए ना यार, जैसे तू बीरबल खिचड़ी बताओ तो अगर नीचे कुछ बरती ना, ना ऊपर टांगे यहाँ एक। अरे यार, फालतू बोला ना, धुआं लागत है, आँखी देखत है, यहाँ आंसू निकरे लागा है। एक तो पेट में चूहा कूदे लगा, वो मूड खराब होता है। मया ना मेहरारू बताओ तो आँखी धुआं लागे है। तू यार, तुसे हमका लागत बनवे ना देबे यार। बनवा भाई, बनवा, तनी बढ़िया से बना, एकदम जान ला, लहसुन, अदरक, धनिया सब बकायदा डाल के बनाया है आज। लेकिन तू हमरे लगे पहुँड़बे ना फिर। का एक बे? जब ई सब डाला जाए तो। उहे पहुँड़ब, देखी थे का करबे यार। रात में उठा के तू कान जा पिरिर पिरिर हिम करे यार। फुकनी से आवाज ना निकले तो पता ना पीछे से आवाज निकल जाता तो है। डाल दे भी निकुरवा भाई। अरे यार, बार तई तब जल्दी होए। का भुसवा बार बे ऊ? कोई ये लोहे के सिंक रखे है का यार ई? नहीं, बांसे कैनी है धरे हैं ई। जर गए है यार। बैगनवा लुकाई गए सब। ए, साहिब, जैसे लागत है कोनो दवाई मार दे रहा घास जरे वाली, देखत है? कहो सूरज भाई। हाँ। हमका तो यार ठंडी मौसम बहुत बेकार लागत है। का है का? पंखा अगर भाई से धीम के एक सोवा, हाँ। सारी रात पंखा जान ला चुर्र चुर्र करत है। सही कहा था। यही जगह अगर पंखा भैया तेज के अगर सोवत सुबह निकुरा जान ला सुर्र सुर्र करत है। हाँ यार, नाक बहे लागत। अगर भैया जान ला पंखा बंद के सोवत सारी रात मच्छर जान ला भुर्र भुर्र काने माइक बोलत है। हाँ यार। इहे सब के चक्कर में जान ला पूरी नींद जान ला फुर्र फुर्र होइ जात है। हाँ यार, अब नींद ही लाग गया है हमरे। नींद लाग गए? और का? बे यार, पहले कैसे मनई रहत रहन, जौन जौन पहरा देत रहन रात बिरात। अरे यार, पहरा देत रहन तो पहरा उनके ड्यूटी रही, देत रहन। चला भाई, सोवा, हम सोई आराम से भाई। ये तो सब सोवत हैं। तू दू जने है? का यार परेशान करे यहाँ? ई के या फिर हमरे तक थोपा के पहुँच गया है। हियाँ का करता पे जा हुआँ। का इतने हम बचाई का सब घाटा भैया ना? अरे तो हमरे तक थोप तो तू ही ना है। हाँ, का एक तो हमारा नाम जद्दी भैया है। जा अंदर पहले तू हियाँ हटा। अरे यार, तुसे फालतू लड़ाई करे यहाँ यार, सोए ना देते हैं। जवन बीछी काड़े से मोछ निकाले है ना, फालतू मूड ना खराब कर अपना ओर पहुड़ा है। हियाँ से तू पहले हटा यार, हमरे नींद आवता है। नींद आवता है, जा पहुड़ा कहाँ जाई, हम पहुड़े बतावता है। तू जाई जहाँ जाई, हियाँ से हटा, पे जा अंदर। ना जा बतावता, यहीं रहबे महू। कैसे हियाँ रहबे, हियाँ से हटा पहले कहत ही। कह दिन खोपड़ी जिनसन का ना, एक हाथ मार दे भाई, नाचे लग गए जो गोल। हम रजाई न देब आप है। पहुड़ा ही। हाँ, तो रजाई न देबे जिंदा, कौनो दिक्कत नहीं है, हम तो ओढ़ ले, दूसर कुछ का हुआ। हियाँ से जाबे कि ना तू? अब डिस्टर्ब न कर, हम आपन आपन व्यवस्था कर लेत, का दिक्कत यह है? यार, तू सब कहीं झगड़वा के यार, सोवे ना देता। अरे तो भाई, हम ता तख्तवा उल्ट देबा, सोवे ना देत ही। यार, इनका सहमियत भेजा भाई, तख्ता पर वाइब्रेशन करे लागत। के का भेजी? या नहीं क्या? आ तू? 10 किलो लिट्टी चोखा खाए गया, जैसे अपना रात में मारा था, धड़ धड़ सड़ाक में छोड़ा था। फालतू बात ना करा यार, सोवे दे। फालतू की बात जिन करा कह के। हियाँ जा यार तू, या एकर रात भी ओढ़ तू रह लेबे हो। हाँ, रह लेबे, यौ का। जैसे आलू पापड़ छान उठा तो जैसे बटुरिया, तो जैसे तुहूँ बटुरिया बे। यार, तू सोवे देबे कि ना हमका तू? हम हियाँ ना सोवे देब, हटा हियाँ से। नहीं, ना हटब, का करबे तू? आप जहाँ मन का जा, हियाँ से हटा। नहीं, का करबे तू? रोज ए पे हम तो आज चला आए हैं ये। बता, बता, ढेर कानून न गया। ए, थोड़ भैया जगह दे हमका। एको जगह ना ने यार, तू जा बस। अरे, थोड़ दे दे। नाही, एको जगह नाही। अजीब आदमी आ जा तू, रजाई पहाटे जुट गया है। ओ, तहीं जगह मिले हो? ओए। हट जा, हियाँ कतहूँ जगह ना मिले, नींद खराब करता बस। अरे तो ठेलत काहे यहाँ जात है यार? रहा तोका सब ये बताऊ। चला गा हो। चला गा, हमका लागत है। बहुत सही करे भाभी, रात बिजाला तक था बर्राय बेसन एकदम बर्र बर्र करत रहा। ये तो बहुत ज्यादा है। अरे नाही यार, हमार रहत लेकिन स्लो मोशन में रहत है। चला गा का यार? देखात ना नहीं यार, हमका लगा चला गा है। बहुत सही करे भाभी, त्या जाल रात भर तक था एकदम वाइब्रेशन करत रहा। ये तो बहुत ज्यादा बाटे। के हम इस गंदा काम ना करी। हम कही यार चला गा बहरे तो बैठ के हियाँ बेस करता है। तोका सब जने का ला के हम चला गए हैं, हम यहीं बैठे रहे हैं। का हो गया तो यार, गेटवा कहीं कौनी की आया? अरे जब बहरवा गए तो तू सब गेटवा बंद करे भुलाए गया, अंदरवा फिर चला आए है। कबे हमार गेटो तो ना बा। ये महीना हम हिलिए, ये महीना जातो तो ना ने हम। तू ये से ना जाबे। हाँ, हम घोड़ैया से जा बैठा बा। ये चला जा बस, ये भागा। ना जाब, का करबे, यहीं रहब। घोड़ा पर घेर घिर्रा जा यार। तू ये जा, चला जा, चल हम तो सोवा जाए यार, ऐसे मतलब ना है। आओ चल हम तो सोवा जाए। सोवा तो का सोवा, और सब जने का आज। यार रमेश, कहाँ ढोल बाजत क्या है यार? कतो नौटंकी हो यार। यार नौटंकी खान नहीं बाजत क्या? नींद ना आवत यार। लाल बोकड़िया। लाल बोकड़िया भाग गई कोनो खसी के साथे रे, लाल बोकड़िया। ई तो यार मुजरा करता है यहाँ बैठ के। हमका लागत है इसना मानी है भाई, उठा के लाठिन का तोड़ तार दे, वो यही सही है। सही कहा था। ये ना सोइहैं, ना सोवे देइहैं, कुछ कुछ वो ऐसा आग लगे लगा था। तेरी मोहब्बत में तेरी मोहब्बत में ज्यादा से ज्यादा ना ही ऐसे। 10 बोरा धान दर दिया। रजाई नहीं लूंगा मैं, खुलेआम सो जाऊंगा। ये सुना मनिए का यार ये? हम तो बात उठा के फेंक दे नीचे यार। सोवे न देब सारी रात, आज तो सबका ढोल बाजे बकायदे ही। अरे तो भाई तू बजबे, यो जान ले। बिल्कुल न सोवे देब। पहले नहीं लेटाए दिन जाए का मार मोर के। हम सही कहा था, इनका लावा यहाँ ठेला जाए। इनका ले चलो, पीछे खुटवा में बांध आई जाए। हमका ये सवाल है तो हो सका एक राज की बात बताऊँ आज। अपने लगे मेरे को सुआ लो राजा, बड़ा हो नाम होए। इनका यार का करी? तोका सबका अगर बड़ा आदमी बने का तो हमको आज ये पौड़ा नहीं, रात में कहाँ सोऊब हम? ना, हमका बड़ा आदमी ना बने के है। काहे का? जितना बड़ा हो गया हम हो गए हैं। अरे यार, पौड़ाला दिमाग ना खराब करा यार, कहाँ जाब ठंडी में? तू यार जहाँ रहत रहे वहीं जा। काहे का? हिये ना रहबे। दिला सुना। आने से उसके आए बहार, बड़ा झंडू बाम है ये दोनों ये भैंसा, बड़ा झंडू बाम है। ए भाई, हम तो कहते का सोआए ले यार। अरे यार, रात में नींद ना आए, फिर सोआए लेबे तो। मकान के यहाँ ढोल उल हेर के चला आए हैं। आवा चला। बंद करा भाई, बंद करा। अब पहुड़ब, चला, अब सोवा जाए। अरे राम हो।